अबहीं गुरु चलावत ही प्रतापगढ़ से। प्रतापगढ़ से आवे मा मात्र ये लालगंज अजहारा 8 रुपया किराया बढ़ा एक तरफ पे। अब सोचा, किराया 8 रुपया एकदम बढ़ि गया और फैसिलिटी का बढ़ी? पहिले प्रतापगढ़ से लालगंज अजहारा मा 1 घंटा 10 मिनट, 15 मिनट लागत रहा, अब अभी 1 घंटा 10-15 मिनट लागत। तो एके मतलब ई बा, किराया तो बढ़ि गा, लेकिन सुविधा यात्री के तनिको रत्ती भय नहीं बाढ़ी है। एक ही अलग से नुकसान भवा, 800-900 रुपये के पैंट पुर्रा से निकरि गया। निकरे लागे, सीट फटी रही, ऐसे वो नुकीला नुकीला जौन है, कौन बस या जनता यहाँ निकरे लागे, ऐसे मारिस, ऐसे फर्रा से निकरी। बताओ, वो 900 रुपया का नुकसान भा और किरावा मा 8 रुपया बढ़ोतरी हुई है। सरकार का हम ई कही थी कि तनी के किरौना तो बढ़ाया, मान ला, चला ठीक है कि है, कौनो बात नहीं ना, कम से कम जौन यात्री हैं उनके कुछ सुख सुविधाओं के ख्याल रखा। किरौना के बढ़ाए? तू बढ़उब्या। सुख सुविधा के ख्याल के रखे? तू ही रखब्या, और का दूसर केउ रखे? बतावा, जे किरावा ले, जे पैसा ले, उहे तो सुख सुविधा के ख्याल रखे। इतना नहीं, एक जने हमरे सामने वाली सीट पे बैठे रहने, हाँ, तो समझ लिया कि उनके लागे उल्टी होए। अरे भैया, लगी उल्टी होए, पूरा बस डिस्टर्ब होई है वही में। जौन उल्टी, जौन उल्टी, अरे बाप रे, काहे पूछता है। वहू कौनो व्यवस्था नहीं। तनिक दूरी आए तो रास्ता में एक जने के एक नंबर लाग गा। अब गाड़ी रुका देहन। 15 मिनट, 10 मिनट ऐसे उनके चक्कर में गाड़ी रुकी रही। बताओ ले, हमार कहब मात्र यह है कि जैसे किरावा बढ़ा है, वैसे दो तीन ठी फैसिलिटी बढ़े के चाही यात्री के सुविधा के बरे। नंबर 1, जैसे कि बस मा वाईफाई की सुविधा होइ जाए, जो किरावा देइ का है, किरावा बढ़ता है तो सुविधा हो, वाईफाई की सुविधा होइ जाए। दूसर, एक नंबर, दुइ नंबर के व्यवस्था बस मा होइ जाए, ऐसे पीछे कतहूँ बनाई दे, तनिक ऐसे पातर के ऐसे कतहूँ ऐसे कि मतलब काम तो मनई चल जाए यार, गाड़ी तो न रुके। बतावा, नहीं हम गलत कहते हो बतावा, तो बतावा। अब एक जने के चक्कर में अगर सोचा कि मान ले जल्दी में हुआ कि भैया जल्दी चला, निकर चला, एक जने के चक्कर में का करबे? 55 जने जौन और बैठा हैं, उनहू ऐसे मुआई मारे लखत हैं कि वाह, अब गएन, अब आवें, तो फिर कतौ बस डोलें। और बस नाही, जनाए पत रहा बैलगाड़ी है। पैंट अलग फाट गया, किरावा अलग बढ़ गया, केहू के एक दो नंबर के चक्कर में अलग रुका रहा। कैसे होए, जरा बताओ। अरे, यात्री जौन है, जब पैसा देता है, तो उनका वही हिसाब सुविधा चाहिए। बोला, गलत कहा तुम, बताओ। तो ई सब सुविधा जौन है, उनका एक नंबर, दुई नंबर, केहू के उल्टी होए लागे, केहू के कौनो समस्या होए लागे, थोड़ी बहुत व्यवस्था तो देवे करे ना सरकार। बतावा कि केवल किरावे ले? नहीं, बतावा, अगर हम गलत कहा तो बताया। और दूसर बात यह है कि जौन एक बार गाड़ी रुकी, एक यात्री को उतारे में, चढ़ावे में कम से कम 1 मिनट लाग जाता, 1.5 मिनट। और बस होइ गया है कि हमका जनाए पड़े होइ गया है बैटरी वाला रिक्शा, हर 1.5 किलोमीटर पे रुक जाए, सवारी बैठावे, हर 1-1.5 किलोमीटर पे केहू घंटी बजावत है, केहू कंडक्टर से गोहरावत है, केहू ड्राइवर से, "ए, रोक द्या, रुकवाया हो, है उतरब।" जनाए पड़त रहा होइ गया बैटरी वाला रिक्शा, जहाँ मन हो ओकर रुकाए, जहाँ मन हो वो बैठ जाए, चले लागे, बैठ ले, टेम्पू होइ गया जाने। अरे यार, कम से कम 2 किलोमीटर, 3 किलोमीटर के पहिले अगर केहू को उतरे के रहा है, तो कदापि बस पे जिन बैठावा। अरे, जौन छोटकए गाड़ी वाले हैं, जो छोटी गाड़ी वाले हैं, कम से कम उन्हों के तो जौन है गुजर बसर होइ के चाही, नमक रोटी चले के चाही। बोला, गलत का तो बतावा। तो अरे, सबका ध्यान दे का है, उन्हों सबके नमक रोटी चले दिया। और इतनी व्यवस्था भी जौन है, उत्तर प्रदेश परिवहन, उत्तर प्रदेश सरकार, जेकरे समझ में आवे, लेकिन करे के चाही।